जी। जय राम, जय राम। और के? पहचानता है? वो था तो पहचाना लागत है। अरे यार, गजोधर के पुरवा साही, पहचान ना है ना? ओ हो हो। अरे गौना बस 100 मीटर अगवा से। हाँ, जहाँ भट्ठवा है ना? हाँ। केस आज हमरे खेते को आज आएगा? बस यार, थोड़ा हेरत आवत रहे थे। कहाँ बस के हमका काम लाग गया तोका? अरे सोचेन यार, थोड़ा आजकल धंधा पानी डाउन चलता है। हाँ। पैसा को ना है जेबी में। अरे तो पैसा ना ना, तू कहाँ आज हमका याद कर लिया? कबो तू तो पूछते ना रहा, तोरे गाँव वाले केहू पूछते ना रहा हमका। इतना बड़ा हमारा पूरा गाँव आ, अकेल थामे ही है। अच्छा पहले तू बताओ, हम तुका कबो इज्जत में तोरे कमी करे ही? बहुत कमी करे यार। कब कमी करेन, बहुत ज्यादा बतावा। कमी करे यार। कब कमी करेन, पहले बतावा। जब हम अंबानी ना बना रहिनी, हाँ। तब तोरे बारी जात रहिनी। हाँ। हमार एकदम साइकिल पंचर हो गई। साइकिल पंचर बदे तू तो जानत होबा। हाँ, हम जानत हई, हाँ। हाँ। जब तोका कहेन, "भैया, हमार साइकिलिया ये बनवा लावा," तो ना बनवाया। अच्छा, तू पहले बताओ, हम तब इतना छोट के रहेन कि नहीं? छोट ना रहा, तू लइके जा लायक रहा। अब छोड़ के तोसे बड़ा इज्जत करे चाहे कि ना, अंबानी होई गा यार। आज इज्जत करे आया, तू हमसे मिले आया है। अब का बताई, थोड़ा देख लिया, हमें लगते का देख ली यार, जब तू इज्जत ना करे रहे हमार, तो हम तोहार कैसे करी? अरे थोड़ा देख लिया। अरे ना देख पाओ भैया। अरे तो गोड़े की अरे गोड़े ओड़े ना गिरा। नाक लगाता, भाग। चल ठीक है, देख देख ले थोड़ी। देख ले, देख ले। हाँ ठीक है, ठीक है, रो ना। अरे साला भाई चुप हो गया। क्या करी दर्द? चल ठीक है, रो ना, दे दे, रो ना। साला हंसे लाग। अरे तो देबा त हंसब ना। तो सब बहुत झांटू टाइप के लौंडा है बे। का भाग? पैसा देके ना गाड़ी पीछे लाग गया है। अरे यार, इतना खेत बाड़ी है, दे देबा कुछ होए ना जाए। खेत तो ये यार, ले ले, पूरे हाँ। प्रदेश भर में सबसे ज्यादा खेत अंबानी है, अपने गाँव का अंबानी है ही हम। 44 बीघा पूरा खेत है। आईफोन, आईफोन नाम सुनिया है? सेब वाला। आईफोन? सेब, सेब बनिया के ना है। हट, हाथ आता। खावा जाते रे। अबे तू ही तो कहा यार, मालिक सेब आटे हुए, का खा एक मालिक जी आटे ना, छोड़ के सेब काट लिया, देखा कटिया। यूं कटिया, यूं देखा। दोनों कटिया ना है। एप्पल वाला तो सेब है। खावा ना जा, तू कौन सेब आ यार? दोनों एप्पल वाला सेब आ। अरे, कसम तो चपासे लाग रहा था। मार अरे, गाँव वाले ऐसे रहत हैं। अब खा पता, बतावा तही ना। चल ठीक है, कितना पैसा चाहिए, का बोल बस। अरे, पकाए आज। 50,000। चल, अच्छा ही बताओ, मोबाइल वोबाइल चलाओ, ठीक ना है? हाँ, एक यार, सेकंड हैंड ले रहे हैं, चला। हाँ, तो गूगल वूगल पे बना है? देख ले, टूट गया है। अरे, गूगल पे? टूट रहा मतलब है, गूगल पे चलाओ थी? या एक तो कहा थे? हाँ, हाँ, चल स्कैनर निकाल, दे दे पैसा। होइगा। अरे होइगा, अनपढ़ गंवार। होइगा, होइगा, होइगा। हाँ, ठीक है। ये तो है? हाँ, हाँ। 50,000 आइगे ना? धन्यवाद। ठीक है। अरे और कोनो दिक्कत हो बताए। या ये थोड़ा मोबाइल ये ले भी काम आए। ले, ले जा, ले जा, भाग। ले जा। बहुत है, हमें लेकिन दो तीन ठीक है पर। धन्यवाद। ठीक है, जा। और सुन, ज्यादा इधर उधर से लौंडियाबाजी ना करे। काहे का? अब मतलब तू आईफोन लेके लौंडियाबाजी करबा का? हम तो यहू से कही थी यार। ऐसे करत है? हाँ। ऐसे करत, लेकिन ओसे ना करे। काहे का, कौनो खास बात या का है? बहुत बात या ओसे। का बात? ओसे बहुत लौंडिया पटी है। हाँ। तो ठीक है। हाँ, ये का ना बताया कि अंबानी दे रहे हैं। कैदा कमा खरीदे हैं। धन्यवाद। नहीं कहा बहुत बेइज्जती होए। का नहीं कहाँ, कहाँ से लौंडे सारे ना आ जात परेशान। अरे यार, अब तो यार आईफोन मिल गया यार, अंबानी दे दे यार, अब तो साला पूरे सुल्तानपुर में लौंडियाबाजी करब हम। हैं? एका लावा था, फेंका यार, पता नहीं का ये सब कोई। हाँ? आईफोन मिल गया हमका जी। अब तो ले फोटो। आगे वाला। अरे यार, इतना बढ़िया चलता। अब तो यार पूरे सुल्तानपुर में लौंडियाबाजी हुए यार, इतनी लौंडिया पटा ना, इतनी लौंडिया पटा, पूछा ना। चला चली घरे को वार्ता। अबे साला, ई तो मनुआ लागत हवे। का बात के साला कुदरात है ऐसे, ऐसे साला पता नहीं का करता। रुक तो देखी साला का करता है। तो साला लौंडिया का रे? वाह भाई, सारे देखा था, ई सब का बारे है, ऐसे, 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 ई सब का बारे? का करता बे? अंबानी देखता, सेब वाला फोन दे हैं हमका। ए हाँ बे, ई कौन मोबाइल या बे? हई गोल गोल बना है। अब सेबवा काहे खाए ले? क्यों रे? हाँ, सेब बताओ तो अंबानी चाचा दे हैं। अच्छा, तै तोरे गाँव में तो नान भैया खरीदे का। जरूर कहूँ ना कहूँ पेले आ तू एका। बतावत तो ये अंबानी दे हैं हमका एका। अच्छा हो, वहाँ गजरा बोले अंबानी? हाँ, दोनों के पहले हैं। कैसे टीका दे दे बे? हम जात रहे ना, उनके एक काम रहे ने। उहे कई दिन बहुत खुशी हुए, कहे ना तू हमार फोन ले ले। ओ सारे हम तुका अच्छे जानते, रोए गाय तो पाए होगा तब आते जो ना है। तब हम सारा देखा था, मार है, ऐसे मारे है पूरा एकदम। हाँ भैया। गोराई गाही। अरे जब कटिंग वाली मोबाइल ले आ तो भैया गोराई है ये। और का? चलो ठीक है भैया, तो सबका अंबानी साथ देता, हम सब भैया वाली जावे ना आओ, फोटो तो साथ खींच ली। अरे नहीं। अरे यार। अरे फिर ले आ। क्यों रे? अरे बाप, बाप, बस यार, तू ही खुश हो जा, बस। याद हुआ। जिंदगी झंड होइ गया है। इतना बड़ा अंबानी है, लेकिन कोनो इज्जते ना, नौकर सोकर आदमी कोनो काम के ना। हमारे यहाँ नरक करे हैं। आवे तो आज इनका बताई ससुरो का। आज हम यहीं जाबे, घरे ना जाबे, ये लेके ये माँ चार चक्का में कल बैठा के ले जाएंगे। ओकरे बाद इनसे मिली हम। साला ई माँ नौकर आवत ना, काहे दिमाग खराब है माँ। एक ठी लौंडा साला आ रहा, ओका मोबाइल दे दे, पूरा परदेस में बेइज्जती करता कि अंबानी मोबाइल दे, लौंडिया पटावता। क्यों रे? नौकर आवत ना। साला नरक करे यार। आज आ जाए ससुर का मुंह टूट के गिरा दे। हे भगवान, चापा न जाई, हे भगवान, चापा न जाई। आ जाए जिनका वोट दो। जय राम मालिक। जय राम भैया, जय राम। कब फोनवा करे रहे तोय लगा? फोनवा हमें लगे आधा घंटा होइगा। पहले हमका एक बात बतावा। का मालिक है कि नौकर है? मालिक है। मालिक है? हाँ। तो ये सामने तो मोबाइल चलाउबा तू? तोका हम कहे रहेन हमार बोलेरो लेके आवा, कौन गड़िया लेके आया हमार? BMW लाई। पहले ये बताओ, ओमा तेल ज्यादा लागत कि कम लागत है? ओमा तेल कम लागत है। अब तेका पता ना, ना गाँव में आके बैठा है, खड़ंजा, खड़ंजा पा, तू BMW लेके उबा माए। चल ठीक है, कुछ भी लाओ, एक बात सुन। अब आ रहा है कि उधर ये भट्टवा जहाँ है ना, वहाँ से लौंडा आ रहा। मार पीछे पड़ गया था, रोए गावेला, ओका आईफोन दे दी। आईफोन दे दे आप? हाँ, दे दी साहब, बहुत नाटक करे, एक बार दे दी, एक बार। हमका कबो ना दे, हाँ। अरे तू दे दे कबो यार, तू तो हमारा वो है, नौकर है, चाहे जब दे दे, ओके बात ना, ओके लेके चला जा तू, हाँ। हैं? वो साहब पूरा प्रदेश भर में लौंडियाबाजी करता है। क्यों रे? हर जगह न्यूज पे चलता है कि अंबानी के मोबाइल पाई। अब हमें को ना पता, हम दे दे साहब लोगों का। पूरे प्रदेश में नाम होता है, अंबानी के मोबाइल लेके हम लौंडियाबाजी करता है। हाँ? अब जान ला, ये बेइज्जती में हो गया। अब जानता है अंबानी मतलब समझा था ना? ठीक है। ओका चला जा सारे पूरे गांव हेरा। ओका इतना मारा, इतना तूर्या ना, ओके बाद मोबाइल आईफोन लेके चला आया मैं। ठीक? ठीक, ठीक। ओका चाहे तू ले लिया, चाहे हमका दे जा। वैसे रख करे, ओका चलाऊ ना, लेकिन ओसे लेके आवा आईफोन। ना रख करे, जा लेके आवा, जा। एकदम मूड खराब हो गया हमारा। जय राम मालिक। हाँ, जय राम, जा। जा, हेर के लाया है। ओ मेरी कल्लो, मेरी मल्लो, अरे मेरी कल्लो, अरे मेरी मल्लो, अरे मेरी कल्लो, अरे मेरी मल्लो। सार कहाँ बा, दिखात ना ना, मालिक पठाए यहाँ। वाह भाई, फोटोया कैसे खींचत आई, कर देखी तो। कौन है रे? उठ, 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 उठ। कौन है? उठ। फोन के के आई? कौन, कौन बे? ई के के फोन आए? कौन? ई जोन ले आ। तू का फोन लगता है? का भाई? सेबे वाला फोन आता है। का एप्पल का, एप्पल के मोबाइल I. कौन एप्पल रे? ओ चल, तेका अंबानी बुलाया। कौन अंबानी? जेके फोनवा ले आई। कौन अंबानी? के के फोन ले आई? ते अंबानी भुलाई गए? ए आए। बहुत अच्छा काम करे यार। चल। पहले बता, पहले बता, का, हमका मारे, पहले बताओ ऐसा। लड़बी कहाँ ते? का भाई? लड़बी कहाँ मारे, पहले का बता। बोल, बोल, अरे बोल। रुक, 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 हाँ, रुक, बोल। रुक, उठ, उठ, बोल। उठ। हाँ, उठा नहीं, बोल। कर भी सारी मार। हमें तो लड़े कोनो फायदा ना ना। हाँ। एक काम करा, चला हाँ। मालिक के लगे, उन्हीं बताइए। चला। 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 रुक बे, चप्पल वाला, चप्पल वाला। चल, चल। अरे, बहुत मारपीट कर रही है। कब्बे हे? सुरेन लौंडिया खूब पटाया है का फोनवा दिखा दिखाए। और का यार, देखत है, जौन सेबवा वाला फोनवा है, जौन अंबानी चाचा दे रहे हैं, हाँ। जौन सेबवा देखा कटा है ना, हाँ। एका वही काटे ही तबे। कटा कटावा आवत है, तू ना काटे यार। और सही लौंडिया घुमावत है, दिखाई के का? पहले तू एक बात बतावा। हाँ। आईफोन तू चलावता हम? तू चलावता। तो एका जौन सेबवा काटे, एक वजह से क्या मार्केटिंग ज्यादा हो गया है? तू काटे पे कटा कटावा आवत है। हम काटे ही, बता, बता, नजर लगा। काम कर, चल मालिक लगे, उन्हें बताई कि काटे, चल। चल। ए, रुक, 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 रुक। स्कॉर्पियो ना के क्या बे? साले BMW आ मालिक के। BMW आ मालिक के? और का, स्कॉर्पियो ना, BMW आ। यार, इधर है साला मालिक के केहू ले ले, बहुत लौंडिया। का बोले बे? हम तोरे मारा जाता है यार। का बोले? बोले ना, चला मालिक चल। लगे। साला आइस ना, पूरा दिन बीत गा, आज आवे तो दोनों लागत आ, दोनों चला गए, का लौंडिया मालिक आएगा। मालिक प्रणाम। साले तो पहले ये बताओ, का सुनता है, का सुनता है, का करता है? हम का करें? आईफोन ते का देहे साले, बात करे है, घर परिवार चलाता है, ते लौंडियाबाजी कर दी रे। पूरे उत्तर प्रदेश में, भारत भर में न्यूज चलता है, ते लौंडिया पटावता है। अच्छा मालिक, एक हमार बात बतावा। हाँ, बोल। रुक जा। इतना महंग सेबे वाला फोन दे यार। हाँ, दे ही। तो ऐसे लौंडिया ना पटाओ तो और का खराब? लौंडिया पटाव काटे का दे रे। ये तो ना तू मारे, इतना यो मारे यार, सब जने मरता है यार हमका। देख लगा दो इनके बाद। या बे कटी का। हाँ। ज्यादा मार दिया का बे? तू ही तो कह रहे हो कि मारपीट के जैसे हो लेके आ हमारा फोन। सही करे यार। पूरे इंडिया में न्यूज चलता, आप तय बता भाई। मालिक, पूरा 100 लौंडिया पटाया पूरे उत्तर प्रदेश में ही। वो तो हम 100 जानते हैं। मालिक, 100 ना। तो? 101। 101? अबे 100 बता रहे थे हमसे हुआ। साहब, तोरे बुआ का पटाई। ये ऊ ना हो गई है। पहले ते ही बताओ। हाँ। फोनवा ते जब तुमका दे रहे मालिक, हाँ, हाँ। एक आधा सेबो काटे आई हो मके। एक ही बताओ। दिखा दे, दिखा, दिखा, पहले दिखा ते। मालिक थोड़ा इनके सामने हौकत रह गए, जोन काटे रहे। हाँ, वो कंपनी वाला। ओ, हाँ। इसार का आदम सेबो आधा काटे, एक सेब काटत है, ओके, कटा कटावा आवत है। तो कैसे देख रहा हूँ ना, हमें यही बात की गुस्सा लाग गया साला, पूरे प्रदेश भर में एकदम नाम बर्बाद होइगा। अरे यार, मोदी फोन करे, मैं कर लिया। कहे तू आईफोन दे यार, लौंडा लौंडिया पटावता है। अभी 100-100, 101, एक लौंडिया पटाई है। और मालिक, ना होया भाई। मालिक जानता? हाँ। अबे ता BMW का आधार लेकर। तबे माँ गोड़वा पकड़ जाएगा। हाँ। छोड़, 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 छोड़। मालिक, अरे वो तो एक ही तो है, बुआ पटावे का है ना, इतना। चल, फेंक के आ, चल, मार, चल, मार, चल, मार। चल, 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 चल।